है ना, ले बेटवा, 20,000 रुपया ले, अपन जाते हम जाते। काम बन गया। अब चलत ही बाबू बिदु गाड़ी लेब और अपनो चलाउब। अरे बाप रे। चल। हे, चर ले जा सब जन ना, ले चल बांध देब ना, कोर्रे कटबू। घामे में हमरे बाबू कामे पे जात हैं, इनका कहत ही कहिए से बाबू एक ही मोटरसाइकिल ले ले, लेकिन ये जब हमार बतिये मनिहे तब ना, कहिए बाग सारे इतना लड़ भिड़ के मरत हाँ, अब ले ले मान ले गाड़ी, ओकरे बाद में हाथ गोड़ तोड़ के बैठा तो के दवाई पैसा कराए सारे कहाँ। एक काम करत ही, ना बात मानत हाँ, चार छठी नाहीं सही, चलते बेच लेब, गायब कर देब, ना जानिन पइहे, ना बतउबे करब। चली देखी, यही भेड़िया चरत यहाँ, देखी का भाव रेट लगावत हिन, पट जाए तो अच्छा है। कबे सारे कलुआ, तहिके तीन छगड़ी के दूध पिए तबो तै ना मोटात है। अरे सारे हमें लात बा लोटे भरे के रह जाबे तू, बढ़बे ना। अरे हऊ चिकवा आटे का सार, लागत तो ऐसेन बाटे। हे चाचा हे, हियाँ आवा। हे चाचा हे। हाँ। हियाँ आवा राजू। आप? हाँ बेटवा, का बुलाया? कहत ही चाचा। हाँ। भेड़ बकरी खरीदत हा का? हाँ। खरीदत हा? हाँ। कहो चाचा। हाँ बेटवा, भेड़िए तोहरे है कुल? हाँ चाचा, ई कुल भेड़िए त हमरे ही, इहे इतना ना घरो 10-12 बान्हे ही। कहो चाचा, काहे के पूछत हा? कहो चाचा, बकरी ओकरी खरीदत है का? हाँ, वही बदे निकरा ही बेटवा, कहूँ बकरी उकरी होई बतावा। लागत बा ठिकाए जे का सरवा। हाँ चाचा, बकरी की बात करता है, देखा बताओ, हम बेच दे चार पाँच ठी। चला चाचा, तोहका दिखाई, आवा। हे चाचा, हे, छुआ जिन राजू, लेखो तबे छुआ। इधर ये लखबे, तू यार बार बार छुए न जाता हा। अरे भैया, छुई ना, कैसे लेबे? बतावत हा। अरे चाचा, तोहका देखात नाहीं ना, बकरी हियाँ बस सोहरवे ना चले ना। बोला, कितना देई? देखा चाचा, चार बकरी देब, 25,000 लेब। बेटवा, सही बतावा, हम 25 ना, 20,000 देबे। देखा बेटवा, हम 20,000 देबे। देत हा त बतावा ना, चली हम दूसर दुआर देखी, यहीं बैठा ना रहब हम। अरे सरवा, कैसो एक मुर्गा फंसो बाटे। चला ठीक बाटे चाचा, जैसे तोहार इच्छा, चला देत ही। आवा जल्दी जल्दी आवा। चाचा बैठा, तोहका एक ही बात बतवइया है। अरे बाप रे। अरे। जानता है चाचा? हाँ। तोहका सस्ते में दी नहीं भले, लेकिन केहू से बताया जिन, ठीक है? है ना, बताओ भाई। और एक बात यहाँ, ऐसन बकरी ना, तू पूरा गउँवा में हेर डरबे ना, पउबे ना, एक नस्ल के बकरी है। हाँ, एक नस्ल के तो है। एक नंबर बकरी है चाचा, उ जोन देखत हा कोने पे चार ठे चरत यहाँ, जा उन्होंने ना पकड़ लिया। ठीक है। है ना, ले बेटवा, 20,000 रुपया ले अपन, जा तू, हम जाते हैं। काम बन गया। अब चलत ही बाबू बिदु गाड़ी लेब और अपनो चलाउब। अरे बाप रे। चल। हाँ, रही तो 30,000 धन रहा, हाँ, मुला फंस गया लवंडा, काव कही। अरे बाबू आ यहाँ, एक काम करती, पैसा धइ ली थैली में, आराम से चली छाहे बैठी। एक ठे बेटवा बाटे, ये तो और दिमाग खराब कर देबा हमार। एक ठे साइकिल बाटे हमार, जब देखा तब पंचर के रहत के। एकरे चलवाई से, एकरे सहूरे से हम आते आई गया है। अब चलते ये भेड़ी में चली देखी, सबेरे से खाना खाए ना, ओका पठाई दी खाना खाए। यही ललकी के बे दिन होइत बुझे तबो बहुत लप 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 भागत ही, दिमाग खराब का कर। बेटवा? का बाबू? ये छाहे खड़ा है नीमी के। आए और का करी, घामो में जाई अपन जान दी। अरे कौनो के नुकसान करे ना, चार गारी दे सही हो जाबे। अरे वह उधर से लौटा ही या इधर आई गए यहाँ। चला ठीक है, ऐसा करा ना। हाँ। जा तू खाना वाना खा, हम तबले लखत ही। अच्छा ई बतावा, हाँ। तोका भाई समय मिली हियाँ बाबू? तो काव करी, काम में पड़से पैदल आवत और दोपहरिया में थक गए तो खाना वाना खाए के आवत है, तू का छोड़ दे। ई विद्युत कहत है तोका गाड़ी ले ले, पैदल आवत अरे है। कहाँ से गाड़ी ले ली, कहाँ पैसा इतना धरा बा? पैसा बा, तू जितना कंजूस है ना, हमें पता बाटे। कैसे जाते खाना खाए का, पहले बताई। चला ठीक बाटे, हेला जल्दी पकड़ा। आए, हम कब कामे जाए के बा। हाँ, ठीक बा। देखा जाओ, उसे पानी लेता है। अरे डंडवा ले ले हाँ, ना। डंडवा ले लेता है। जा जल्दी आए बेटवा। चली देखी छेड़ियन में कौनी ओर छेड़िया भेड़िया हमार कहाँ कुल देखात यहाँ। चली देखी तो। बतावा ले, हमार खसिवा, छेगड़िया, बड़का भेड़वा पता ही नाहीं ना। पता ना हुई जंगलवा में लग रहा भुलवाए तो ना दीस। का बताई, रुका फोन लगाई बताई। हेलो, हाँ रवि, अरे छेड़िया कहाँ गए? बड़का खसिवा, वो भेड़वा कहाँ होइ गया? हमका देखा करे हैं? अरे का हम खेतवे में बाटी, कहाँ तै चला गई? एको बाटी नाहीं हमें। तोका ना पता? चला ठीक बा, जल्दी से आओ तो बताई हम। जल्दी से आओ, कहूँ जंगले उंगले में ना लग रहे। तू ही छोड़े होबे फिर। जल्दी यार, ना नुकसान होइ जाए सब में। ठीक बा, ठीक बा, आओ। का हो अरविंद? का भैया, जय राम। जय राम, जय राम। और का हाल बा? एकदम बढ़िया बा राजू। एका हम तो कहे बेच दे कबाड़ा, गाड़ी ले तू घूमत है। ये कुल देखत है फुट फट गए बाटे। अरे यार, तू पागल दिखाता है, कबाड़ आई का? अरे राजू, लेकिन कबाड़ ना होता और का हुआ तो का? कहा तो भैया गाड़ी बेच दे, तब तू ये कबाड़ ले, हमार देखत है R15 ले ले दूसर। R15? और का दिखाई दे। अच्छा। का दिखावा तो फोटो खरीदे हम देखा। कब ले लिहा हो? अबे लेहे, परसों ही लेहे है। अरे बाप रे। और अच्छा ही बताओ, कहाँ जात है तू? तू यार अरविंद भाई, एकदम चपुए गाड़ी बदलत है जब बदलत है तो। अरे और का यार भाई, देखा यार, तोहका हम ही बतावत ही, अपने टेंडर के मनई या साथे के भैया है बड़का ही ना, तो कहा तो एका बेच दे, चल देवा दी तो दूसर गाड़ी। एक काम करा। बताओ। कौनो मुर्गा मिले तो बताओ, बेच दी। मुर्गा तो हमें बराबर मिलत रहत हैं। हैं? और कौन? जितना कहा उतना हम डील करवाई हर गाड़ी। डीलर उलर हम इनसे बात कर गाड़ी डील करवावत हैं। एक काम करा अरविंद भाई, बोला। तू हमारे का बेचवावा और हमहू खर्चा पानी तुम्हें दे देबे का, जान ला। अरे तब तो राजू नहीं कि अब चुटकी में भेज जाते, आधा घंटा के बाद जाते बजरिए मर से आवत है, गिराक लेके तोहार गाड़ी बेचवावत है। लेकिन कौनो बढ़िया गाड़ी हमहू देवाई दी है। बढ़िया गाड़ी देवा भैया, दिक्कत जे लकावा सेकंड हैंड बुलेट उलेट देवा देता का। बुलेट? हाँ, बुलेट सेकंड हैंड में राजू नहीं के जौन थनवा घिंचाई के गाड़ी जाती ना। हाँ, हाँ। ज्यादा ज्यादा 10-15 दिन गाड़ी रहती, खिंची गाड़ी रहती, ओकर बाद बहुत करीब 20-25 हजार नहीं, ओकर बाद तोहर नाम पे कहीं कहीं ले जाए करा। हे भाई, हे, जितनी जल्दी हो सके ना, बेचवाई दे, हमें देवाई दे बुलेट। अरे भैया, तू टेंशन जिन ले, काम करा, चला तू, हम तोसी अभी मिलते ही। चला। हाँ, चल, लेकिन फोन उन के, हाँ? हाँ, फोन करब तार। हम इंतजार करब, एक जान ले। करा, तू दिक्कत नहीं। बेच के लैली बुलेट, ये R15 लेता है सब। अरे, अरे, का बे रबियो? का भाई अर्जुन? अरे ससुर, जिंदगी भर पैदल ही घूमबा तोहरे से। अरे यार भैया, का बताई, जानता है, बहुत गरीबी है, यही की वजह से पैदल घूमत है। गरीब? अरे ससुर, गरीब के का कहत हैं? गरीब एका कहत हैं, जेकरे लगे कुछ ना रहत। अरे गरीब ओका कहत हैं, तू समझ ना पाबो के का गरीब कहत हैं। के का कहत हैं, बताओ बे? अरे ओका कहत हैं गरीब। अरे ससुर, गरीब सिस्टमवा कहत हैं। कैसे सिस्टम यार, हमें ना पता सिस्टम सिस्टम। अरे तो क्या इतना बड़ा हो गया, मोछ आ गई, दाढ़ी आ गई, तोका पता ना है नहीं ससुर सिस्टम? अरे तो पता हो तोहका बताइत ना। अरे चलो ठीक है, सब बात छोड़। अच्छा एक बात बताओ। हाँ? चल तहिके सेकंड हैंड गाड़ी दिवा दी। Second hand? हाँ, सेकंड। अरे भाई, वो चलता तब तो देवा देते, ज्यादा सही रहा। जानता है? हाँ। हम अपने बाबू से यार बहुत दिन से कहत ही, गाड़ी बाबू ले ले, गाड़ी कहत। हाँ। अरे सारे गाड़ी ले ले, कहूँ गिर पर हाथ गोड़ टूट गए, कैसे बने उ, कैसे जुड़े? ओ सारे बुढ़वा हैं, मतलब हमारा बाप बुढ़वा बतावत हाँ, तो है। उनका सब का पता, लेकिन का पता है? एक बात यह है अर्जुन भाई, बोला। तू तो यार पक्का मित्र है, तब कहाँ ठिकवाए है बतावा? अरे राजू, तबे देखा एक R15 ले आई। हाँ। वो तो जौन दिखाए तो कल ये। अरे हाँ यार, हाँ। बहुत जमत रही। वो 3-4 दिन बाद देखा वो हटावत है, फिर दूसर ले आवत है। ये भाई कहूँ हम ठिकवा, MT, MT ले आवत है। हाँ, तो हमहू बताओ यार, हमहू ले ली भाई। ये खिबा होंडा साइन। हाँ। होंडा लीवो है, शायद होंडा साइन है। तब? और बहुत बढ़िया गाड़ी भैया, सेकंड हैंड है, एकदम चमकत बाटे वो। अरे यार, चमकत। ज्यादा दिन गाड़ी होई ने। ज्यादा महंगा होत भाई ना ले पाओ, हमरे लगे कहाँ ज्यादा उतना बजट ना है। महंगा ना, कितना बजट बा तोरे पास? तब वो 15-20 हजार तक बा। 15-20 हजार बा? हाँ। राजू, लेकिन 50 हजार गाड़ी है भाई, 15-20 हजार में। अरे यार भैया, जब 50 हजार होत यार, हियाँ रही। ससुर, हमरे लगे 15 हजार रुपये रहते, 10 हजार रहते, हम चार चक्का R15 या बुलेट तक खरीद लावत है, तो तू 20 हजार खरीद न पउबे? अच्छा, ई बतावा भाई, 20 हजार बाटे, किस्त उस्त कइ देत भले। तो किस्तिया तो हम कहत है, और 50 हजार बतावा, पागल बनावत है राजू। चला, फाइनेंस करवा दे, तार पिन कार्डवा है ये बे। सब बाटे, आधार कार्ड, पिन कार्ड, सब। तोरे नाम पे फाइनेंस करवा दे, तुरंत तुरंत गाड़ी उठाई लाओ, तुरंत। 100 रुपये के तेल डाल, हम बाबू आराम से घूमब। बस, बस, एक काम करा। हाँ। चल भाई, यही बात पे तहिके अब्बे हम मोटरसाइकिल देवावत है। लेकिन एक बात बा दोस्त। बतावा। देवाब तो मोटरसाइकिल, हमरो कुछ खर्चा पानी लागे। अरे यार पागल, ज्यादा तो ना दे पाउब भाई खर्चा पानी तो। अरे तबो कितना दे पउबा? अरे 1500 ले ले यार, जानते हैं। 1500? अरे यार जानते हैं, गरीब आदमी, तू समझा यार। चला ठीक, 1500 दे दे। अब तो दोनों ओरी काम बा। रुक भाई, रुक, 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 रुक। का बा भाई? रुक जा तो, रुक जा, फोन करके बुलाए ले, मोटरसाइकिल ले चला आवे। हाँ, बुला ले, यहीं ठीक आ जाए, तब कौन चले के जरूरत ये बा? हेलो। हेलो। कहाँ बाटा? लइउबा? अरे का? अबे सबेरो तोसे हमसे का बतिए भैया? अच्छा, हो, गड़िया? हाँ, गड़िया। अच्छा, मिल गई, केहू का रहा का? अरे एक मुर्गा फंसाई, जल्दी से आवा। अर्जुन भाई, हो। कौनी जगह आवे के बा? वही अंधेरी बगियो में जहाँ रहत गए अपने से। अच्छा, जहाँ मिला रहा? हाँ। बस भैया, तुरंत आवत। बस, बस, जल्दी से आवा, काम बन गए बाटे, जानता है, हमार थोड़ा ध्यान दिया हम नहीं। अरे, एकदम ध्यान दे भैया। ठीक, ठीक बाबा। अब हम पहुँचत हैं। ठीक बा, ठीक बा, रखा। एक काम कर भाई, टेंशन जिन लेते, बढ़िया गाड़ी है और उनका बुला दी नहीं, गाड़ी लेके देख ली, चलावत गाड़ी यही लेके। अरे चलावत ही, देखा ना, कहूँ फंसा दे, हम झूल जाई वैसे। फंसाई दे? और का? के फंसावे वाली बात करे राजू? बतिया ना, बहुत जने फंसा देते हैं राजू। हमारे ऊपर भरोसा बाकी नहीं? भरोसा बाटे, लेकिन उतना भरोसा ना करवाओ कि पता लगे घच्चम कुदाई दे। तू टेंशन जिन ले राजू, हमार खरीदा बाइक है उ, जौन आज चलत बा। अरे खरीदी भले आटे, अगर कुछ भा ना लाग तोरे मुड़े पटका, पैसा हमार दे दे भाई। ठीक बा राजू, देखिए जैसे बदलता है तुरंत बदलवा दे। हाँ, ठीक। भाई घाम लागत, चल हाय पुलियो बैठी तब बताओ तो उते ही है ना। चला। एक बात बा दोस्त। बतावा। लेकिन तू जौन फंसावे वाला बात करता है ना। हाँ। बैठा पहले तब बताई राजू ने। अरे राम हो, का बताए, अरे राजू, हम तो परेशान हो जाते हैं एकदम। का भा? अरे राजू, नहीं के डीलर वाला काम कइके ना, हाँ। एकदम जिंदगी झंड हो जात बा। जिंदगी का झंड हो गया बाटे यार, ठीक है ई सब काम। ऊपर से देखा, जेका गड़ियो देवावा, हाँ। वही चार बात सुना। अब जैसे तू हा, हाँ। तोका गाड़ी देवावा तो कहा था का कोई कौनो खराबी हो तो यस कह दे, बस कह दे भाई। तो भाई, एमा ये बात ये पर मान ले तोहरे लगे चल खमाए हम, तुरंते बात करे, तुरंते लाई लीन, मान ले कौनो दिक्कत आई है, कौनो परेशानी है, तो के का हेरे अब अच्छा, एक काम कर भाई, हाँ? तू लेके जाबा, चलौबा, तोड़ डरबा, फोड़ डरबा, तो कहबा कि हाँ, वो हमें फलाना गाड़ी देवा दे। ओकर बात ना ना भाई, पहले बात समझा तब बोला। जैसे हम लेके गए, आदमी उतना स्पीड में ना चलत, मान ले इंजन में कमी आई गए या कुछ भी, या कौनो कैसे कोई चुराए फुराए के लाए रहा, तो हम का करब, लेके चला जाए दुआरे से। चला ठीक बा, हम फोन लगा देते भाई, कह देते नहीं है बस। अरे यार, मंगाओ यार, ये सब ना यार, ये सब अरे यार, बात ना होती। तू तो यार नासे को तो बड़ा मंगाओ यार। ये थोड़ी बात होत है। का तो एकर माने हम तोका गाड़ी देवा दे, तू ले जा, 4 दिन में तोड़ डारा, फिर का कोई था कह दे कि ऐसा ना बस हो गया। कागज ना होए भाईवा, उगल कुल जाए। बा राजू, अगर कागज ना होए तो कुछ होए ना तो का हम बता अरे यार भाई, तू मंगाओ बस, तू मंगाओ, हाँ, ठीक बा तब। हमका लागत बा, आइए हम। आइए? हाँ, वाह, देखा आवत है, नहीं तो है। वो है गड़िया? हाँ, वो गड़िया देख कितना चमकता है। हाँ, आवे लगे, देखी तब बताई। हाँ, आवे दे। चला, अब जल्दी ही नई गाड़ी आई जाए, एका बेचे के बाद फिर। का हो अरविंद, आवा यार जल्दी। अरे भैया, आओ तो टेंशन नहीं लाइए। चल बे, छोटकू देख। उतरा भैया, उतरा। अच्छा, नहीं है? हाँ, नहीं है। बैठा, बैठा, इनको उठा, बैठा। अरे, बैठा तो पहले। अरे, बैठा, अरे, ए, ए, भाई, अरे, पैसवा। अरे, रुका भाई, बैठे देवा, बैठे, बैठे, बैठे। No, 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 no. अरे, बैठ, एक बार देख ले। अरे यार भाई, तो जैसे जहाज यार, रुका। अरे, जहाज नहीं, ई सीट देखा था, हाँ। जहाज भाई। हाँ यार, लेकिन गोड़वा कम पहुँचा। अरे, गोड़वा पहुँचा बढ़िया से। 50,000 का है। अरे राजू, गोड़वा पहुँचा कहाँ है? चला और बढ़िया पे बैठिए। एकदम मस्त, ये मन कहत बा ना। बस स्टार्ट करी, चल दी। अब पैसवा? अरे यार पागल, पैसवा देबे करत, तू सोचा था बिना पैसा। फटाफट पैसे लाओ, पैसे लाओ। एक बात यह यार, सही रेट बताओ यार भाई अर्जुन। सही रेट भाई, ये देख ला, हम जौन बता के बता दे भाई, ये 55 से नीचे कम ना होए। और वह बाटन गाड़ी मालिक, मोटर मालिक, उन्हीं से बात कर ले। तब कहो, बताओ भाई। देखा, हाँ। अब जौन बताए देहन, हाँ। वो रेट एकदम कंफर्म बा। ऐसी आगे, अरे, अरे यार, देखा, इहो देखबे, माल देखा। अरे, माल देखते ही गरीब आदमी देखा करा। तो विश्वास ना देखा। हाँ। इतना जनते या कला था। एका सब जानी थे, थोड़ा बहुत चलाहू जानी थी। चला, चालू करा, एका चालू करा। कैसे कैसे लोग रहते हैं यार, यार। कहाँ सोए, चालू करा? स्टैंडर्ड। गियर में कहे, हाँ, चालू करबे। अरे यार भैया, तू सब तो यार, यार, एकदम हमका लाज चलाए वाला ना, यहाँ का कहूँ भाई? अरे, चलाए का पहले एक दाँव चलाए रहे, रुका। चालू कर, रुका। आराम से, आराम भैया, बहुत जान चालू कर, अब कहाँ सोए? चालू कर। बटन दिया, अब बटन। ये? हाँ, क्लच दाबा। चालू। देखा? हाँ यार, चालू हो गई। बस, बस, चालू हो गई। अरे, पेट्रोल लागत है। दिक्कत बा रच्चो? कौन दिक्कत बा? खरखरात खुरखरात बा? दिक्कत कुछ ना लगे। जा, कहा था ये भाई, तू 10-15 महीने तोहरे बुढ़ा तक ले। आज तू चला कुछ हो अब भाई गाड़ी खुली ना, एको सर्विस ना भया। हाँ। सही में? हाँ। उतना पता ना ने, लेकिन जौन बताओ तो अच्छा ही बताओ यार, 2-4-5 हजार कम कर दे। कम ना होए, चला निखारा तू जल्दी से। लेखो तो का बताओ ना, हमारे पास समय ना इतना। अच्छा ही बताओ, पागल है का भा तोहरे लगे आई? पागल ना ही है, लेकिन हम कहा तही, इतना क्यों जेकर लेक बा, इतना टाइम पास करबू ना करे। इतना बढ़िया गाड़ी पाया, लग जा अपने बाबू दादा बैठाओ, तोरे बाबू देखिए एक बार ना, एकदम आग हो जाई। बाबू देखिए, बाबू देखिए, गांड जर जाए एकदम सरऊ। गांड न जरे, खुश हो जाइए। ले, ई देखा कितना बा। गिना तो। उतना जानू ना पाए पैसो। कहो, ई तो पूरे 20,000 तो बा राजू। अरे यार भाई, ये बताएन तो उतने बा। अरे बता सही है, लेकिन कुछ हमारो देखा कुछ। तहार पागल है, आवत जात मिला था, तहार समझ ले भैया। देखा, चलो ठीक बा, कौन दिक्कत ना है, हम मोटर मालिक से अपने बतलात है। यहाँ आओ भैया। कहो, ई बतावा, सार 20,000 दीन बा। हाँ। और फाइनेंसो करा दी का, एकर ऊपर ठोकवा दी, 60,000 आ जाए आराम से। ठीक बा, ठीक बा। हमें पैसा मिले के चाहिए पूरा। कहो भैया, हाँ? एक काम करा। बतावा। आप तो गाड़ी ले जा घरे अपने। हाँ। और चलावा ऐसे एकदम पूजा पाठ करे, लड्डू सड्डू सबके खियाए दिए। हाँ। हाँ, हियाँ तक बकरी को अपने खियाए, बकरी बेच के आए हैं ना। अरे तो यार, तोका चुप्पे से बता रहे, तू सबसे बताओ, तब बताया जिन केहू से। हाँ, ठीक बा, बताओ ना, कौन दिक्कत ना, लेकिन अपने बकरिन के लड्डू खियाए दिए। हाँ, ठीक बा। और बिहान आया आईटीओ ऑफिस में, तार फाइनेंस हो ही जाए। ठीक बा भाई। हाँ, फाइनेंस कराए के बाद, ओकरे बाद तू गाड़ी तोहरे नाम कराए, ठीक बा? अच्छा, ये बताओ, जैसे हम एका स्टार्ट कर देब, हाँ। तो गेरवा अगवे से लागत ना? हाँ यार, गेरवा अगवे से लागे, दिक्कत नहीं है। ये बात, अगर गाड़ी लड़ाए के लगे हुआ, तो भाई तब दिक्कत हो जाए। और एक तो धीरे धीरे चलाओ, चार्ज लग जाए जब तक। हाँ, बिहान जब नाम हो जाए तबे। हाँ, जब तक तोरे नाम हो ही नहीं जाए ना, तब तक गाड़ी कहीं ले जाए जे, ठीक बा? चार पाँच बत्ती के थैली में यार, जा दो। अरे राजू, का हमें दे। अरे यार। अरे यार, चाय, चाय पानी। अरे दे दे यार। जाए दे भाई। अरे चला ठीक, बिहान तब तोही समझे भाई। हाँ, ठीक। लाई क्या आया कुछ? अरे। लेकिन बिहान तक संभार के चलाया। संभार के केहू दिहे जिन। अरे बल्कि यार। पोंछ पाछ के घरे में खड़ी कर रहा चले। एकदम, एकदम। बिहान आराम से लेके चला ऑफिस में। हाँ। तो देखा था ना? हाँ, सब देखा। ठीक, जा। कहो भैया, हैं? राजू, 20,000 मिल गए, पहले पकड़ा 20,000 अपने हाथे में। पूरा है ना? हाँ, पूरा। गिने रहा ना? 20,000 बा गिने हम। अब ये 20,000 लगाए के बिहान चला, नई बुलेट तो खरीदवावत ही हम खरीदवावत। एक बात जान, हाँ, बताओ। अब गाड़ी तो हमरे हाथे से निकल गया है। हाँ। अब फटाक से हमें बुलेट दिवावा। बिहान तो का चलता ही, ओका बुलावत है एजेंसी पे। हाँ। और फाइनेंस करवाते ओकरे नाम पे तुरंत किस्ती ठोकवा देता है और महीनों बीते बीते तो किस्ती डाल दे, वो किस्ती उठा के तू अपने बुलेट ही डाल दीजिए। चला, ठीक है। ठीक बा? हाँ। चला, तब चलिए। ठीक। चला, तोहर इनका पठाए खाना खाए, एक जब भैया जल्दी खाए के आओ। अबे तक पता नहीं कितना खात बा, पता नहीं चलत बाटे। हमका दोपहर होइ गया, हमार ड्यूटी जाए के समय होइ गया। अब बकरी चरावे के यारी बाटे, हम बकरी चराई ड्यूटी जाई। दिमाग खराब के बा, रुका बताई थे इनका हम। कहाँ का रहे रे, कैसे गाड़ी आई? अरे बाबू, कहाँ जात हा? अरे हम वही एरिया हेरत जात ही। कहाँ हेरे जात हा? बकरिया जौन हेरानी है। अरे तू पहले बैठे, बताई। कहाँ से गड़िया लावत है रे, क्या कहे आई? अरे बाबू, तू बात सब छोड़ा, बैठे, चला हेरी जा। अरे हमार सारे खोपड़ी सर के बा, हमार 50,000 धान हेरान बा। अरे बाबू, कौन कौन हेरान है का पहले बताओ। खसिया हेरान बा, बकरिया हेरान बा, बड़का भेड़वा हेरान बा। हाँ, तो बैठा, चला हेरी जा, बताई। अरे सारी बताओ, के गड़िया आई? अरे बाबू, सब बात छोड़े, तू बैठा तो कब्बे से कहती बैठा। अरे बताए ना पावत के गाड़िया। अरे तो यार गाड़ी ना, क्यों गाड़ी आटे नुकसान हो जाए तो क्या भरे सारे गरीबी में। अरे बाबू, तू ना जानता, ये गाड़ी आज से ना जाए तो बताओ ना, तू पहले बैठा। हम बैठो ना, बताओ पहले। अरे बाबू, 50,000 धान चला गया, 50,000 से ज्यादा आ गया। अरे सारे कौनो चोरा के लावत है, का लागत बा? चोरा के ना लाई बाबू, आज तक की बताओ हम कभो चोरी करे हैं? तो कहाँ पाए, का बताओ तो? एका तहार बेटवा लीन बाटे, अपने दम पे। पैसवा कहाँ पाए रहते? पैसवा? हाँ। पैसवा हम कमाए ना करे हैं। कहाँ करे थे कमाए? अरे बाबू, तू ना जानता यार, दोस्त हमार बहुत है, बैठा तू बताई। दिमाग तो खराब ना के। का भा? कल का पुलिस घरे आए ना, तो फिर बेइज्जती होए हमार। काहे पुलिस आए राजू, जब बताते यार दोस्त हमारी जुगाड़ पाती कई देवाए यहाँ, तू बैठे। इतना साल केहू को मार बाटन के दे देवे गाड़ी। अरे हमार दोस्त ना एकदम जिगरी है, जोन का दिन रात हुई जाए बाबू। बात छोड़ा बाबू, पहले बैठा, चला हेर काई। बैठा तो है, लेकिन हमार जियरे घबरात बा, सारे कौनो बदनामी मत बताए हम तो। अरे बाबू, तू टेंशन नहीं ले, होंडा साइन है। अरे तो चलो का? अरे, कहाँ पकड़ी हम? तू पकड़ा जिन, तू हमें पकड़े रहा, हम चलते हैं, हाँ? चली? चल, ठीक बा। अरे, कनवा का उचार बता, बैठा रहा, चो मार्ग बा, चली? चल।